अच्छा, एक बात पूछी? हाँ, पूछी। तू इतना गोरहर, हम इतना करिया, हमें पसंद कैसे कैली हो? अरे, प्यार में ये सब नहीं देखा जाता है, काला गोरा, बस प्यार हो गया। प्यार अंधा होता है ना। चलो, जल्दी जल्दी चल लियो, घर आइ गा है, थोड़े दूर घर बचा है। आप तो कहत हो कि घर यहीं है कहूँ। नहीं नहीं, बस आइ गया। अरे, तुम्हारा घर कितना दूर है? मेरा पैर दुखने लगा। बस लियो, घर आइ गा। यही है आपका घर? हाँ। ये तो झोपड़पट्टी लग रहा है। अरे, झोपड़पट्टी है, इतना बढ़िया घर है, वीआईपी घर है, अंदर चलबो तब थाह लागी कि वैसे। ये बुढ़ा कौन लेटा है चारपाई? रहो, बप्पा हुए, बप्पा। बप्पा, पाए लागी। खुश रहो भैया। के हो? ये गदरे? हाँ बप्पा। ये बम्बई से कब आए हो? अब्बे तो आयन है। अच्छा, और सब ठीक है हाल चाल? हाँ, सब बढ़िया है, आपके लिए सरप्राइज है। का सरप्राइज है? पतुआ लायन है, पतुआ। अरे बाप रे बाप, सार मारो, पूरा इज्जत हमार घोर पी ली हो। अरे देखो पहले कितनी सुंदर पतुआ लायन है। हमरे चकचोहनी मारत है भैया, नाहीं देख पाई। तब देखबो ध्यान से। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तो बैठो ही। हुआँ बियाह किहो है? हाँ। तो मने हमें बतइबो नाहीं किहो, हियाँ से बारात लइ चली। अरे बप्पा, लव मैरिज किया ना, जल्दीबाजी होइ गा। कवन मैरिज? Love marriage. ई का हुए? प्यार से शादी किहन है। अरे तो सार, का हम बुखार से शादी करीत, दुख से शादी करीत? अरे हमहू प्यारे से करीत भैया। अरे बप्पा, प्यार होइ गा हुआँ बम्बई मा, तो शादी कइ लिहन, लइके चला आयन। अरे ससुरो, तू छिनरई शादी किहो है, हरामी साले, मारो लालटेन का नाक काट लिहो एकदम से। अरे नाही बप्पा। जा सारे घर मा भाग, जा बच्चा, जा घर मा जा। अरे दादा, अब हम तो लागत है गाँव समाज मा घूमियो टहर ना पइबे हो। मामा घरे तो पहुँच गए, लेकिन नाना है कहाँ? नाना, ओ नानी, खेते ओते तो नाहीं गए लागत का? नाना, मामा कहीं आए? चलो हाल चाल ली मामा से तो। लागत है भांजवा आवा है का? मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है मामा? बहुत बढ़िया है, अपन सुनाओ। ठीक बा, बम्बई से कहिया आयो? कलिहाँ तो आएन है। अच्छा, अरे हम ई कहत रहेन, लगन अगन बीता जात है, दिन उन धरबो अपन शादी ब्याह कि ना है? अरे पुराही शादी वादी तो किहन। शादी वादी किहो? और का? ई कब किहो, कैसे किहो हो? अरे लव मैरिज किहन है बम्बईये मा। लव मैरिज किहो है? हाँ। बिना बताए लव मैरिज कर लियो? और का? मने खवाओ पियाओ नाहीं चाहत हो, का लागत है? नाहीं, खवाई पियाई। तब अइबो किहो घरे तो बतइबो नाहीं किहो। अचानक मा बस चल दिहन मूड बना। हाँ, ऐसा अचानक मा नाना के याद आ गया तो हमहू चला आयन। तो यही बहाने मुलाकात होइ गई। तो मामी हइन कहाँ? गोहराई थे। ए, पानी ले आ रे। मामी कैसी मामा? अरे, तब टाप लइके आएन है। सही? और का? गोहरा, गोहरा, गोहरा। आवत ही। अरे मामी, आवो हो हाली हाल। पता नाहीं का चिल्लावा करत हैं हरदम पर पर। ई नवा मनई के आवा है? ई के हुआ? भइने हुए हमार। अच्छा। ये नहीं मामी हुए? हाँ, हाँ, ये नहीं। बड़ी टाप ही न हो। हाँ। तो काम करो, तू सब बतुआओ, हाँ। और हम जाए कुछ साग सब्जी ले आई। बैठो मामा, तुहूँ का निकाह परेशान होत हो। नहीं, रंतो ना जाए कुछ ले आई, तब तक तू सब बतुआओ। अच्छा ठीक है, जाओ। मामी, का हाल चाल है? ठीक है भैया। तुहैं नहीं मिले रहा? काहे भैया? अरे मामी, इतना तू गोरहा, इतना सुंदर और काला फेटार के मामा दिखात है, कैसे क्यों अटैचमेंट होइ गवा? अरे भैया हो, शकल से नाहीं प्यार होत, दिल से प्यार होत है, होइगा। अरे प्यार में इतना अंधा क्यों ना होत बा कि शकल सूरत ना पहचान पावत बा? उल्टा सीधा कुछ बोलो ना, हमार मर्द हुआ, हम सुनब ना कुछ खुराफात। अरे तो कहाँ कुछ कहते हो ना, तू गरमात इतना काहे बाटी? तू ऐसे बतिये कह दिए तो। अच्छा ये बताओ, नाना है कहाँ? वही वल्ला है, जाओ मिल लियो। है घरा? हाँ, खटलो पल्ला है। अच्छा ठीक है, जाइत है। हाँ, जाओ, हम कुछ बनाए ली। जाओ, जाओ, जाओ। केतना बचबो हमसे, एक दिन लाइन पर तुहन लाए तब्बे छोड़ब हम। मामा क पत्ता काटे के बाटे। भगवान के दया से टाइम से गोभी बोई दिहन, लागत है अबसी बढ़िया मुनाफा दई के जाई गोभी। चली घरे। बुलेट भैया नमस्कार। ए नमस्कार हाईटेक भाई, और? आओ, आओ, बहरवा निकल, 2 मिनट बात करे के, आओ। कवन बात करे के हो? कुछ जान पाए हो? नाहीं भैया, हम तो कुछ नाहीं जान पाए। अपने गउँवा के जौन गदरा ना है? हाँ, हाँ। सहरवा से एक ठो माल लइके आया है, बहुत गजब। अरे सार, इतना काला है जैसे गुलाब जामुन, एका सारे माल कहाँ से मिल गई हो? अब पता ना, उहे तो हमहू को नाहीं पता है। तब ना होए, चलो, गोरहा रही हो। अरे देख लेबो तो एकदम पानी पानी होइ जाबो। चल भैया, यही लागे चल, चल अब देर ना कर। चला जाए? चलो। चलो। बम्बई से लाइके यहाँ धान वान बटुरवावत हैं, कितना गर्दा है, कचाई गया ना। चाची नमस्ते। नमस्ते भैया, चीन्हे नहीं? अरे चाचा का छोट भतीजा होई। अच्छा, अच्छा। खाना वाना बन गए? हाँ, रोटी और भात बनाए हैं, सब्जिया लावे गए है, लावे तो बनाई। अच्छा ठीक है, जब बन जाए तो गोहराए लियो। हाँ ठीक है, गोहराए लियो। बहुत तेज लागा है। अच्छा, अच्छा, सब्जिया बना ले तब गोहराए लियो भाई। हाँ ठीक है। हाँ ठीक, ठीक। ये नहीं तो। हाँ। कहाँ है भैया? का हो सलंसर? ठीक है। ऐसी कहाँ है रे? आवा गए रे फरुहा मांगे। तो घरा केउ हइये ना है। चाचा तोरे ना है कत रे? ना है। ना है? अरे तो बाबा होइहैं। बाबो ना है। भौजी तो होइहैं। हाँ, भौजी। हाँ, तो ठीक है। तो भौजी से काम है, आओ जा। नहीं, हम वो चला। का करे? का करे सारी चल? अरे चाची हमार अकेले ही। तो का मने मैं चिन्ह नहीं करे जाई थे? कौन भरोसा तोरे? हट, हट, हट। पाए लागी भौजी। खुश रहो भैया। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, चीन्हन नहीं? अरे हमरे सब गउँवा मा की होई, तोहार देवर लागी। अच्छा, अच्छा, तो भैया कहाँ आयो है? ये थोड़ा काम रहा, एक ठो सामान मांगे आवा गया। अच्छा, अच्छा, तब घरा केउ है नहीं? गदरे भैया ना है? नहीं हो तो गया बाजार। अरे भौजी, तू कितना सुंदर लागत है। तो उ तो भैया हम पैदाइश से सुंदर हन। और गदरा का नाई देखियो, एकदम काला जामुन घत है। हे, कुछ बोले ना, मर्द देख हमरे नहीं, हमार ठीक ना होए का बताए दीत है। यह है तू सब करे आए हो, एको बात उनके खिलाफ सुनब ना हम। अरे भौजी, हमार कहे के मतलब ही नाई रहा। हाँ। का तू पसंद कैलू रहा इनके माँ? अरे प्यार किहन ना, पसंद नाई किहन ना। अरे प्यार में काला उज्जर ना देखा जात। ना देखा जात है। भैया, का बात? कहाँ गए? बाजार, यह बता नहीं। अच्छा, अच्छा। हाँ। हम सुना है कि तोहार भैनवा आए है। हाँ, आए तो हइये हैं। तो सुनो, वो बहुत बड़ा छिनरा है। बोलेउ ना, अतना नीक हमार भइने है कि जोने जवाब ना, अतना संस्कारी है। ओली। संस्कारी है। तब और का? सुनो, सुनो, एक चक्कर गउँवा में आवा रहा। हाँ। और जौन में फंस गवा रहा, का बताई? हाँ। अबे तू ओकरे बारे में जानत नाई। जवन कांड कई के गया है ना, यही तो गंधान है, हुओं गंधान है। अब तोरे घर आए है ना, तो कोई जानत ना है भाई। और बच के रही वसे। अब भैया हम तो जनता ना, ना कि हमें देखम संस्कारिन लागत है। तो उ संस्कारिन लागत है। हाँ। पहले दुलरावत है। हाँ। हाँ। और बहुत बड़ा हरामी आदमी है। अच्छा ठीक है भैया, और का बच के रहा, ये बतावत हो तब। अब भौजाई हमें सबका गलत ना समझो। गलत ना समझो भौजी। अरे भैया तू सब गलत लगता हो ना। अच्छा ये बताओ, हमरे मजाक नहीं कइ सका जात है? हाँ, हाँ, कइ सका जात है। कइ सका जात है? हाँ। तो का मांगे आयो रहो? का मांगे? न जौन कहो तौन मांगी। मार दे मुँह फूट जी, फरुआ मांगे आयो रहो, फरुआ लियो और का? अच्छा, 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 अच्छा। भौजी, हाँ, बताओ। दियो। का दे दी भैया? अरे फरुहा और का? अब तहा भैया यहाँ तब देहे फरुआ हम धरे नहीं हम। अब भौजी, ई बताओ, तुहसे ई काम करवावत है? अरे, अब का बताई भैया, अब कुछ समझहिन में नहीं। का राय के यहाँ करम फाट गए। वही तो। अब शहर में तो ठीक ठीक काम करत रही होबो, ऑफिस में यहाँ। हाँ, एकदम बैठी रहत ना हरदम कुर्सी पे तो यहाँ। उहे बताई था, अब यहाँ धान पीट के वसावत ही हो। अरे कचाई गन भैया, हमहू बहुत ज्यादा कचान, हम काव बताई। हम जानी थे, ई सब कमवा तुमका ठीक ना लागत। नाई कही जात है। और हमरे सबका देखे रहाइश ना है भौजी, ई सब तुम्हें तो है भैया, आयो तनी भाई, तब कराई लेते हो। पूरी ये फालतू करे परी काम, मजा लियो, मजा ही लियो। तब मजा लियो, ओके बाद गुरुद्वारा लेके चलो। तो भैया कब तक आई हैं भौजी? अब्बे आई हैं कुछ देर में। अच्छा, और बाबा? बाबा तो है घर में वल्ला होई हैं, वो दिन रात वल्ला ही रहत हैं। तब? तब का कहा जाए? चलो और तब का जाओ बाबा से अपना मिल लियो। तो भौजी, जैसे कौनो काम वाम लागई, तो अपन नंबरवा दे दियो, काम लागी रात बिरात चलाए। अच्छा, तो तू अपन नंबरवा हमें जो हम फोन करबे तोहरे लगा। तब ले लियो नंबरवा। हाँ, हम बताए दो तब। ठीक है, अब्बे आई थे, देके जाई। हाँ, ठीक है। ठीक। अब बताई दो, हिला के तो कोनो दिक्कत होई? लिखो। हाँ, बताओ। अब एक काम करो भैया, कॉपी पेन लिहाना है, तू अब्बे लाइक they जाए। अच्छा, लियो, तू अपन नंबरवा डायल कर दो। डायल हाँ, कर दो। ठीक है, लो। हाँ। लियो। अब भौजी रात बिरात लगाए तो उठाए लियो। हाँ, हाँ, उठाए लेबै। चला जाए। लागत है दाल गली ना। तब? तब बताओ का करी? अब चली थे भैया, नहीं आ जाए तो बोलिहैं बहुत है, हमहू काम करे के, हमार लड़कवा आवारा भुखान है, तो ओका चाहिए दे दी सब्जी बनाई के। तोहार लड़कवा? अरे वो उनका तोहरे लड़का है? अरे हमरे मालिक के भाई के लड़का हुए, भुखान है। अच्छा, अच्छा। हाँ, सलेंसरवा। सलेंसरवा का। हाँ, यहाँ पे ये मिला रहा। सुनो, वो बहुत बड़ा हरामी आदमी है। अरे भैया। चाची, चाची कह के उल्टा सीधा करी हरकत। अरे भैया, हमार लड़का हो, कुछ बोलेउ ना, अब एक्को लफ्ज ना बोले, सुनब ना। अच्छा ठीक है भौजी, मैं चला जाओ, नहीं तो मार दिया यही से। चला जाओ। हाँ। ठीक है भौजी, चली था। हाँ, जाओ। पता नहीं सारे मा का देखेन यार। चलो हमारे अब चले जाओ अब। दहिजरी पूत। एक जने बवाली भैया हैं, उन्हें तो परदेस छोड़ही के ना कहो। उनके मेहरारू हमेशा नैहरे बिराजत ही, और उनके पूत दिन भर यहाँ उठाए लियत हैं गाड़ी, घूमत हैं, कोई कुछ नाहीं परा है, बस फलाने देखे सब। एक जने लाए हैं बहादुर, नवा नवा वही रानी, उन्हें तो घर ही से नाहीं फुर्सत मिलत है। अरे ठीक है, हम जब तक करीत है, न अपन किहो। नाना, पाए लागी। कब आयो हो बिरजू? खुश रहो। आयन तो 2 घंटा होइ गवा है। हाँ। तोही हेरत रहेन हम। तो हम्मे हेरत में तुहे 2 घंटा लाग गा हो, जब जानत हो कि घरा ना मिलब तो खेतवा मिलब। नाहीं मामा, रस्ता मिल गया, तुम्हें बतुआ लागे ना। रस्ता में मिल गए कि घरा मिल गए रे? हाँ, रस्ता में, रस्ता में। अच्छा, कहूँ गए हैं? गए बाजारे। अच्छा, ई बताओ नाना। हाँ। दुनिया में सबसे बड़ा दुश्मन तोहार हमही है न? ई काहे भैया, मने तू काहे हमार दुश्मन हो? लड़का के बियाह कइ लिहो, बरतियो नहीं पूछो। ससुरऊ, एक बात बताओ, बियाह करी तो मने तुहे सबका ना पूछित, भुलाए जाइत? यहाँ गाँव वाले यह ताना मारत हैं हमेशा कि भैया हो खवाए नहीं पियाए नहीं। जब जानत हो ससुरऊ कि मामा तोहार लव मैरिज कुछ हुआ था, वह कइ के लाए हैं। अच्छा, मामो ये बतिया कहत रहे तो हम कही मामा झूठ बोलत होइहैं, तो तुमसे पूछे चला आएन हम। पूछे चला आयो कि हमार जीव जारे चला आयो? नहीं नाना, जीव तोहार काहे जारब हम। ई बताओ, खाना पानी कुछ खायो आयो? घरा से आवत हो तो मामी तोहर बनाइन कि नाहीं बनाइन? मामी सब ये भेटावे नहीं किया, सही बात तो। बहुत यार, एकदम तोहरे सब खून पिए लिए थो भैया। और बताओ, तोहरे अम्मा का हाल चाल ठीक है? हाँ नाना, सब बढ़िया बाटे, ठीक है। आपन बताओ, तोहार तबियत ठीक रहत है? अरे सब राम भरोसे कटत है भैया, ऐसे जौन कुछ बीत जाए। तो आई नाई अम्मा तोहार? अम्मा ना आई, अम्मा ये खिचड़ी उचड़ी भरे में ही है। हम कहे चली भेटाई नाना से। अच्छा अच्छा, चलो ठीक किहो। तो ये बताओ, गदरा भेटान ना है मामा तोहार? हाँ हाँ, भेटाने रस्तों में ही है। तो काव कहत रहे? कुछु ना, ये बतात रहे जाओ घरा नाना है, अब भेटा डालियो। अच्छा अच्छा। तो पानी दाना पायो कुछु कि चली अबही कुछु नहीं नाना भाई, उतरता तो है जान लियो। ई खुरपिया से तोहार गटेवा काट दी, का करी, का तो 2 घंटा हमें आए होइगा। मने आयन त रस्तो मामा मिले रहा। अच्छा। हाँ, आए 2 घंटा, घरा पहुँचे तो भाई ढेर टाइम ना आए बा, तुरंत होए लगा ही तो आयन बाटे हम। तब चली पानी वानी हम दी कि जाए मामी सब ना, जाए तो भेटाली मामी से, नवा नवा मामी लेके आए ना, तो यही कौन में हिल मामी। जाओ देख लियो, जाओ बाबू, देख लियो मामी के, तू देख लियो, तुहे मामी देख ले, एक दूसरे के देखो, वनहु देखत होइहैं भैया, काहे परेशान हो? जे मिलो, जे हमें कुपत्रिये मिलो। ए बाबा, ए। का भई रे? चाची के लिए गए। ई का रे कहत है? अरे चाची से फरुआ लावे गए। अच्छा, फरुआ के लावेगा है? अरे दुई मिला है गौवा का है। अरे सारे बड़े हरामी हैं, जब हम कह देन कि हमरे मुहारे कुछ मांगे जांचे ना आवा करो, चली देखी तो नहीं भाई, नहीं, नहीं ही उन्हों नहीं कुछ जानत ही उठा के दे दे हैं। जब से मामी का देखे न, तब से चौबीसों घंटा उन्हीं की सूरत हमरे दिमाग में घूमा करत है। लागत है मामी से हमके प्यार वार तो ना होइ गवा है। आज चली तो मामी से पूछी लीत बाटे कि मामी आखिर का राज बाटे, चौबीसों घंटा तुम्हें दिमाग में काहे घूमा करती हूँ। चली पूछी मामी से, देखी तो। बनाई बनाई लाओ, सब सामान इकट्ठा करी, तब चली और काम करी। का करत हूँ मामी? अरे भैया, बनाए फिर तुम कर लाओ, सब सामान इकट्ठा कर दी। मामा भी आए ना है? अबहीं ना आए, रोटी और भात बनाए धरे हैं ना, बामे तब सब्जी उब्जी बनाई। अच्छा, आओ, तब तक बैठा जाए तो कुछ बातचीत करा जाए, तब तक मामा आए जी। हाँ, बताओ। बैठो। एक ठो बात तुमसे करे रहा मामी। हाँ। लेकिन कहा डर लागत है। ई का है? लेकिन बिना कहे जरा मनबो ना करी। हाँ। तो देखो, हमें घुमावे फिरे का आदत नाहीं बाटे। हम जब से तुम्हें देखे न है, हाँ। तब से चौबीसों घंटा तोहरे ख्याल हरदम आवते जात रहत है। हाँ। और हरदम तोहरे याद में डूबा रहित है। तो सही बताई, लागत है तुमसे हमको प्यार ना होइगा होए। हमहू बताई भैया एक बात। हाँ। जब से तुहें देखे ना, हमरो जियरा लागत नहीं। तब काहे ना हमसे भाग चली? हाँ, हमहू सोची थे, चलो भाग चला जाए। हाँ, चलो। आओ।